चाहे लोने पे रहे, भरिहैं सारेन, भरिहैं, उनका सास ससुर भरिहैं, लेकिन लेब त ऐंठ के लेब टॉप मॉडल, ओकरे बाद 10 लाख रुपया नगद लेब। पहिले गाँव वाले देख के जरत हैं, ककवा इतना बड़ा दरवाजा कैसे लगवाई दिहे? सोचा, देख के जरत हैं। पहिले टाटी बान्हे ही, यहीं खड़ा कर दे, जौने के देख के नजर। अब्बई खड़ा करा, अब्बई खड़ा करा, अब्बई, अब्बई, बस, बस, इतना दूरी कपड़ा बांध देब करियवा, दू ठिन दू, एक ठिन मरचा टांग दे, नजर कभौ लगबे न करी। हाँ? ई कोटना काहे भागत भागत आवत है, का बात है? No, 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 no. का रे? तोहार बेटवा बियाह कइले? ए, का बता रे, हमार बेटवा बियाह कइले? हमार बेटवा सारे जब तक ऐंठ के टॉप मॉडल न पाए, 10 लाख रुपया न पाए, तब तक बियाह करबे न करे, समझे? 10 लाख रुपये भूल जा और ऐंठ के ना, वो भूल जा। एक बात बताई गुथना। हाँ। यहीं खड़ा रहे, यहीं खड़ा रहे। अगर हमार बेटवा कौनो लौंडिया के लइके भगा सारे, यहीं धरतिया चापब ना, गड़िया फाट जाए। हाँ, हमहू देखत है, देखा, आवत है, आवत है। आवे, आवे, सारे आवे। मंदिर में बियाह करे भी बगलिए जो मंदिर है। अरे जानत ही बगलिए साधु देवी मंदिर है। हाँ, वहीं पे। आवे दे, आवे, काहे परेशान होता है तै सारे? देखा कितना तोहार ऊ होता है, देखत है। हाँ, देखत है, देखत है, हमहू देखत है, ठीक बा? हाँ। सारे सुबेरे आ ये ना, ये ना, आ ये बहुत ना। लागी, गोड़ धर। आ ये। टाटी हटा, पहले केवाड़ा खोला, पहले आरती ओरती उतारा। पहले शांत रहो। अबे ई बताओ, तोका के कहे बियाह करे के? के कहे तोका बियाह करे के? हाँ? अगुआ आए रे। आ देखी का कैले थे, आ ये है। यहीं खड़ा रहा, जवन होए दूध के दूध, पानी के पानी, सारे ही घोर के पियाओ तोका। कुछ ना हो, तू खुदे पी लेते। अब देखबे तई गोधना ही महाभारत देखबे। चल अइया रामायण पुस्तक। महाभारत ना है, देखबे। चला। ये देखा बात कहाँ रही, कहाँ से रही? अब ठीक है, तो अब ये करें। हेलो गाइस, आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं अच्छे होंगे। बैठा गुरुजी, कुर्सी आए, बैठा। आप सब हमारे ब्लॉग में स्वागत है। बस ऐसे बना रहा वीडियो, बहुत मजा आए। पहले सारे कुल झूठ बोल दे, कुल झूठ बोल दे, कुल झूठ बोल दे। बहुत मजा आए भैया, बस ऐसे हाथ कुल झूठ बोल दे। ठीक है, हाँ, अब उठा। कुल ये कहे तो मैं बियाह करे, बताओ। हमार मन, हम चाहे जैसे बियाह कर, चाहे जब बियाह कर। वाह, देख ले, देख ले। चल, चले। चल, ठीक है, गोड़ धर तब। गोड़ धर, बहुत बढ़िया काम करे, आशीर्वाद पहले तो। नाही, पहले बात आगे बढ़े। 17 मिनट वीडियो बनी। चला, चला। हाँ, तो ओकर बाद मारे ला। चला। चले, हाँ, हाँ। चले। ये सिखाए रहे सारे, हाँ। ई विद्या अगुआ आए, आवत हम लौटाई जाई थे। आ डीजल ले वहीं आई, तो ससुर हिरिम भी क्या चला गया। आठ के भूल गया, बताए ना तो का? चला, तुम बता, चला। चला। अरे, 10 11 वाली बात कह दे रही। हाँ, अगर बात कर नहीं। हाँ, चला। जब हाँ, कह दे, कौन दिक्कत रहा यार? कुछ देर बाद। हाँ, चला। तब वो भगावत रही, तब वो ये चला। तो ब्लॉग बनाते कहाँ आई तो ये? ऐसे आई तो। अरे, आई तो। अरे, तो चला, लगावा। ब्लॉग बना तो ओए, कैसे ही? लगावा। अरे रे। तोका के कहे बियाह करे के? हम अपना इस करे, हमार मन चाहे जैसे बियाह करी, चाहे जैसी ना करी, हमसे कही बाटे बस। बात खत्म, केवाड़ा खोला, पहले ले जावा, आरती उरती उतारा। एक बात बताई, सारे आरती हियाँ दुआरे ना उतरे। आरती सारे तोहार वही दिन उतरे, जौनी दिन हमरे मर्जी बियाह करबा। सारे हमार सपना है, ऐंठ के टॉप मॉडल, सारे टॉप मॉडल, और 10 लाख रुपये कैश हमका चाहिए। सारे पट्टी जब कैसे जाओ, सारे साइकिल से जावे, साइकिल से जावे। अच्छा, तब हो गया है तोर सपना पूरा, हमार बियाह है। एक बात बताई, सारे पहले हटा, ए सारे, सारे, भाग, सारे नहीं के घर बनवाही, सारे नंबर 1 महल बनवाही, सारे, ये बताओ कौन बिरादर है ई? कवन बिरादर है ई? जात बिरादर से मतलब ना होते बाबू। देखा, लड़की के कौनो जात ना होता, जैसे बियाह कैले थे ओकरे साथे, ओकरे जात के हो जाथिन, बस बात खत्म। लागे जवन सब 1 रुपया आधार कार्ड चेंज करा के ना। अरे सारे, आधार कार्ड चेंज करा लेबा, 100-150 खर्चा होए, जवन गौना वाले बेइज्जती कराइए, वो कैसे सारे चेंज होए? गाँव देश वाले देखा बेइज्जती के भी नहीं करावत, खाए भी नहीं करावत है, बस। उनका जहाँ 10,000 रुपये खर्चा करा, नेवता खियाया, तहाँ सब कहीं एक नंबर का बहुत बढ़िया पतोह लग जाए। का समझे? अरे साले, गौना वाले खिया के, गौना वाले खुश हो जाइए, एकर आधार कार्ड बनवाइए भाई, क्या बिरादर हो जाइए। एकर बाप सारे जान जाए ना, पुलिस लेके आए सारे। हमें पुलिस लइ चला जाए, पट्टी कोतवाली से टांग के चुतरे, जब चार डंडा मारे ना, तब सारे हमार गाँव कितनी बड़ी बेइज्जती होए। हम कहा थे ऐसी पूछ ले करे बाबू, वो नाहीं मानत रहे ना, जबरदस्ती हमसे बियाह करे।